कहाँ जात हो? हाँ, तब का, अमरीनी पहुड़ के आराम करो, खाए पियो है, कहाँ चल दिहो? का कहा चाहत हो? हाँ, का कहबे हो? बताओ। दादा, अतरा हल्ला है चारों तरफ, पता नहीं कौन रोग ब्याध फैली है। आ तोरे बैठे रहाइस नाहीं है कि नीनी पहुड़ो बैठो। लीले हो पहुड़ो, आराम करो, कौनो जरूरी है जाओ सबसे मिलो जुलो जा। अभी कोरोना वायरस आई गया तो हम जाई बाई सब जगह बंद कर दे? अरे ना जाबे भीड़ भाड़ मा, ना भीड़ भाड़ मा ठाड़ हुआ, कोई से हाथ ना मिलाई, हाथ मिलावे से अच्छा है हाथ जोड़ काम चलाई ले। बस बजारू चीज ना खाबे। अरे कौनो जरूरी तो है नहीं है, कौनो बिटिया लड़का बियाह तो ठाने नहीं हो जौन बाजार जा बहुत जरूरी है, चौराहा करब बहुत जरूरी है। अरे काम से जाइत है, फर्जी घूमे नहीं जाइत है। यह बात कही हुआ तो चारों तरफ जौन फैला है कोरोना, कोरोना वायरस दादा। इनसे बतवानी उतनी देर तक इनका बताए पायू, इनका समझायू? अरे भौजी, कुछ समझ में आवा तोहरे? तू जानियो कुछ? पता नहीं कौन किरौना वापस आएगा, हम तो कोई जानी नहीं पाई थे, कोई हमका बतौते नहीं है। सुन लियो। बहनी, कवन मेर है ई किरौना जौन वापस आएगा, तो इन बताए दियो भैया, ये कौन किरौना वापस आवा है? किरौना वापस नहीं आवा है, कोरोना वायरस आवा है। ये ना बताइए ये, हाँ लुटावन भैया कुछ ना बताइए, तो इन बताए दियो लुटावन दुल्हन। अरे पहले जानो तो कि का आवा है। वायरस का वापस बतावत ही, कोरोना का किरौना बतावत। झेलो इनका, बैठ के। किरौना, हैया पकड़े तू का, तोरे मुंह मा किरवा पड़े। और एक काम किहो, तुहू बहुत ज्यादा चोंच मा चोंच, मुंह मा मुंह जोड़ के बैठ बंद करो। हाँ, जौने आदमी के देखो कि खांसी आवत हुए, हाँ, खाओ, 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 खाओ लगाए हुए, वो आदमी से तई मीटर, 2 मीटर के दूरी बनाओ। भगवान सबका नीक नीक राखे, देश का नीक राखे, परदेश का नीक राखे, टोला मोहल्ला नीक नीक रहे, कोई कौनो तकलीफ ना हो, हम तो यह चाहित। अरे सभे हमरे हुए, सभे अपने हुए दादा, कोई क अंगुरी ना पिराए, और धीरे धीरे ई रोग खत्म हो जाए, या कौनो उपाय हो जाए कि उछिंद हो जाई, कोई के नुकसान ना पहुँचे, ई तो हम चाहते हैं। और साड़ी के अचरा ऐसे मुंह मा लगाए बैठो, ना उ पहिरियो जाबा, हाँ, तोरे लिए उ जाबा लागत है। हाँ, नीक नीक मनई ओका पहिरत हो, ओका कहत मास्क, मास्क कहत हो, ओका ऐसा पहिरत है, बिकात है। और ऐसा है तो ओके बेचे वालन के दिन बहुरा है। ऐसा है तू 10 रुपए का आवत रहा, ओका 50 रुपए, 100 रुपए के बेचत है। तू दुई परानी पता नहीं का खुसुर फुसुर करत हो, जान नहीं पाई थे। तनी तेज बोलो। ए, चुपाए जाओ तई। हाँ, चुपाए रहो, चुपाए रहो तू। हाँ, का बताई दे तू का? का जाना चाहत हो? अतरा कम जानत हो तू? यहू ज्यादा जनबा हो? जवन जानत हो, बहुत जानत हो। तू जानी जो यहू तो का करे? तू का कुछ करे धरे खाइए नहीं है। और तोहरे से मनई कुछो ना होई। तू का करेगी सब करी हो? अरे हमका सबका करे चाहिए दादा ई सब। हाँ, रख रखाव, बचाव, तोरे से महिला का कहाँ होई दादा? ओहो, जहाँ बैठ जाओ तहाँ कहाँ कर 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 कर, पर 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 पर, बोल बोल। हाँ, बतकही ना होए देहा कोई। ठीक कहा तो लुटावन दुल्हन, ठीक कहा तू। सुनो, बढ़िया। हाँ, और कोई तुका मिला नहीं रहा बतवाए के, मिली रहा। तोरे खोपड़ी बैठी है, मिले भेटाए चली आई रहा, बस थोड़ी देर बक्की है, बोली है चली जाई है। एक काम करो, तुका हम बताई दी, तुम ध्यान से सुनो। इनका समझाए पाओ तो समझिए, ना समझिए कोनो बात नहीं, लेकिन ये चीज सही है कि दिन भर में कम से कम जई चक्कर हो सके ज्यादा से ज्यादा हाथ धो, लेकिन कम से कम 30 से 40 सेकंड हाथ धो। ये हम ही नहीं बताई थे, सब तमाम डॉक्टर बतावत हैं, तमाम सरकार यही पर व्यवस्था किहिस, सब जगह एके प्रचार प्रसार होत है कि ऐसे बचो और बचाव राखो, सुरक्षित रहो और दूसरे का सुरक्षित रहे के ओका तौर तरीका बताओ, समझी? हमका पता है, पता है, वैसे दिन भर बर्तन माजे के पड़त है, सबने साथ धोवे के पड़त है, निरमा साथ धोवे के पड़त है। हाँ, परपंच से अच्छा है कोई का जानकारी दियो, जे से बचाव राख सके, जे अपना सुरक्षित रहे और दूसरे के सुरक्षित राख सके। ई सब हमका ना बताऊ, साफ सफाई पहले से राखत ही मेहरुए, मेहरुए खूब जानती घर का। बहुत बड़ा वायरस है, एका छोटवार ना समझो। अरे नीक नीक ना रही हो, भीड़ मा मार घुसे जात है मनई, मार लपटियान जात है एक दूसरे से, बिल्कुल मुँह मा मुँह धोरे लेते हैं, घा बिल्कुल लपटियान है। अरे यही लपटियान में ऊपर चले जइहैं मनई। हाँ, सावधानी हटी, दुर्घटना घटी। लेकिन तू घूमे न जाओ कहूँ, बस एका जान लियो। मुहात बहुत है। हाँ, बहुत मुहात है। तोहार बस चले तो ऐसे दोनों अँखिया के पुतरी के बीचों में धइ लियो, ऐसे बंद रखा करो उनका, कहूँ निकरे न दियो। हाँ, हमार मन करत है कि तुका आँखी पुतरी बनाई ले, कहूँ डोले न देई, हमेशा सामने राखी, तुका ताका करी। हमार मन कहत है तब। हमरो मन कहत है तुका अपने चिरौटी में धरे रहा करी, लेकिन का करी, वो हमार जगह नहीं, एक तरफ चून धरे, दूसरे तरफ तमाकू धरे। हैया पकड़े तमाकू, हैया पकड़े चून का, ओके खातिर जगह है? हम भगवान रोजी न करे तोरे चुनौटी में बैठे। और जवन चीज तू चुनौटी में धरे हो, ओका खाए थूक दिया था। अब हम ई ना चाहबे कि तू हमका कहूँ थूक दियो। सदरी में तू बैठे लायक है ये नहीं। हाँ, नहीं तुका दोनों सदरी के जेब में कहूँ धरे रही। सदरी में रुपया धरे हैं गड्डिन गड्डी, तुका ललचुआए ललचुआए राखत है, देखइबे नहीं है। धरे रहो आपन रुपया, तोरे मेहरुओ लगे कम नहीं है, तू से लुकवाए चोराए बहुत धरे हैं। ए, बहुत बरबर बरबर ना करो बहिरा, बहुत बरबराओ ना। हाँ। अब तोहार मेहरारू हमका आँख देखावत ही, काहे आँख देखावत ही? अब तोरे घरे ना अइबे जो आँख देखइबो तो। ऐसा के स्थिति ठीक नाहीं है, बहुत चला फिरा ना करो, नीक नीक घरे रहो, पहुड़ो बैठो। कुछ कहत हो तू जान नहीं पाइत है का कहत हो, का कहत हो? धन्य हो, धन्य हो, धन्य हो, बहुत बढ़िया। इनके असस मनई का कुछ ना होई। अरे, इनके असस मनई का कोरोना का, जब दयु आई जाए, खुदे ठाड़ होइ जाए, कहे कि "ए, तोहार समय पूर है, चलो", तो झेल न पइहैं इनका। सही कहत हो तू, सही कहत हो, लेकिन हमार मन नहीं कहत तू कहूँ जाओ ना, बस हाँ, ये हमरे आँखी के सामने रहो, कहूँ हटाओ ना। अरे डराओ ना, पकड़े नाहीं है, कहूँ ठाड़ नाहीं है उ। हाँ, और ना कौनो हवा बयार मा है कि दौड़ के सवार होइ जाई कोई के ऊपर। हाँ। तो एक काम किहो, मनिहो तो हो ना, तो जाओ तो जल्दी चला आयो। हाँ। कौनो मेर इनका टारो और हियाँ दुआरे देखे रहो, ठीक है? हाँ, ज्यादा देर तक ना इनका लिए झेला करियो। हाँ, नहीं बुखार धइ लेई तोहरे। तैयार तो भयो है जाए खातिर, जाओ ठीक से जाओ, ठीक से रहो, जब तक आए ना जइहो हमार जीव लागी ना, टाइम से लौटि आयो। जय हो द्वारिकानाथ। गए तोहरे मालिक। आ तू, जब तोहार मर्द बैठा रहे तो तू हमका आँख देखावे लगी, बहनी, कौन ऐस गलत काम किहन जौन तू आँख देखावत रही? गए कहूँ जहाँ जाए के रहा तहाँ गए। अब तू अठइन से डोलो, हमहूँ खाई पी तई थोड़ी देर आराम कर लेई। जाइत है अब हम जाइत है। जाओ, जाओ, जाओ। अरे राम हो। घबराए वाली चीज ना, यहाँ घबराओ ना सभे, ठीक ठीक सब निपटी, भगवान सबका रक्षा करिहैं, लेकिन जतरे सावधानी रखिहो, जतरे सुरक्षा रखिहो, जतरे सफाई रखिहो, जतरे बचाव रही तोहार, तोहरे आस पड़ोस के। ऐसे तूसे हाथ जोड़त ही तोहार निहोरन चाची, अगर हमका तनिको मुहात हो तू सबे तो तूसे सबसे कहित है कि यह कोरोना वायरस का हैया पकड़े, ऐसे सभे सावधान न हो। बस नीक नीक रहो बच्चा हमार, तू सभे नीक रहिहो तो तोहार चाची नीक रहिहैं। और हमारी बात तुका नीक लाग होए तो तनी लाइक कइ दिहो, अपने चाची कैसे माने मुहवा करो। जाओ बच्चा, सभे आपन आपन काम करो, हमका बैठे देखे थोड़ो पूर लागी। हाँ, जेका जवन करे के है तवन काम करो, चौका बर्तन करे के होए मेहरुअन का चौका बर्तन करो, मर्दे जाओ हाथ धोओ सभे। हाँ, लड़कन बच्चन के हाथ धोआओ, चाची पे हाथ फिर अइहैं, तू सब फिर मिलिहैं, फिर बतवइहैं, नई नई जानकारी देबे। नमस्ते।